हे पतोहू, यहाँ आवत रची। हाँ अम्मा। पतोहू, कैसन लागत है? अरे अम्मा, अच्छी तो लागत हू। सही में? हाँ। हाँ, आज तोहार अम्मा आवत है न? अरे अम्मा, सूटे पहिने रही हो, तू अच्छी लागत रहू। नाही पतोहू, देखा, वो सब गाँव देश के रहवैया आइन, उन्हें सबके गाँव देश का कुल कपड़ा, साड़ी कपड़ा पसंद बा, है ना? हाँ। त हम कहे, हमहू पहिन ले, नहीं त इहीं कहीं देखा, हमरे बिटिया के सासऊ पहिने अहिन सूट, जींस, ई कुल थोड़ी अच्छा लगतइ। हाँ अम्मा, सही कहत हू। हाँ, ई बिदा हम कहे साड़ी पहिन लेई। वैसे तू काहे के साड़ी पहिन लू पतोहू? अरे अम्मा, जब तू पहिन लू त हमहू पहिन ले साड़ी। अरे हमार पतोह इतनी समझदार बा है। और का? पतोह, तू तो उनकर बिटिया रहू, तू मत पहिने होतू, तू सूटे पहिने रहतू। अरे नाही अम्मा, हम कहे जब तू पहिने तब हमहू साड़ी पहिन लेई, अच्छा लागे। चला अच्छी बात बा, वैसे तोहरे ऊपर साड़ी बहुत अच्छा लगत है। हाँ, और का मम्मी तोहार खात हिन? हमार त अम्मी कुल चीज खाथिन, जौन बने त उहई खाथिन। त ठीक बा, जा खाना वाना बनाई दे। अब तोहार मम्मी हइन, तोहे पता ही होई का खाथिन। अच्छा अच्छा, उन्हें बिन खाना वाना बनाई दे, अउते ही होई अब। हाँ, ठीक बा अम्मा, जाते बनाई देब। ठीक बा पतोहू, जा बनवा। देखा, हमार पतोहू इतनी संस्कारी बा, और उनकर अम्मी आवत हइन तो साड़ी पहिन लीन। हम तो मना करत रहे कि मत पहिना पतोहू, लेकिन अपने मर्जी से पहिन लीन, कहउ के जरूरत नाहीं पड़ा। झाड़ू वाड़ू लगाए के घर दुआर साफ कइ देई, नहीं तो हमार समधिन कहिहीं शहर में रहत जाथिन तबो घर दुआर गन्हात आए। अम्मा छोटकी पतोहू बेचारी अकेले काव काव करे। रुका रची, बड़का के बोलाए देई, आवे ओकर हाथ बटाए देई। ए बड़की पतोहू, यहाँ आवा। बताई देई, जाए हाथ बटाई ले ओकर, नहीं तो बेचारी अकेले ही करत का भवा? कहत रहे, आज हमरे छोटकी पतोहू के उनकर अम्मी आवत हइन। त का करी, उनकर अम्मी आवत हइन? त कहत रहे, जाए के रची कमवा में हाथ बटाई ले तू। हमार अम्मी आवत हइन, का जन हम करवाई उनकर काम? अरे पतोहू, तू ऐसे ना बोला। देखा, उनकर मम्मी हइन त तोहरो मम्मी भइन न। हमार मम्मी कैसे हो जाई ओन? ऐसन मत बोला पतोहू, मम्मी ही समझा अपन, और जा उनकर हाथ बटाल। तोहरो मम्मी आवत हिन त देखा, हमार छोटकी पतोहू कुल काम नहीं करवावत है। ओनहन गाड़ी पीछे लुलु लुलु कई चली आवत हिन, हम नाई बोलाई त वो छोटका करवाई ले। अरे त अच्छी बात बा, बिना तोहरे कहे हो तोहार काम करवावत ही ना, त तोहू जा करवाई ले। हमरा इतना जांगर नाई बाड़ बा, अगर ज्यादा तोके तकलीफ होई, तू जा करवाई ले। ला भैया, इतना जलन बा इनके, जाए दा, हम पतोहू कइ लेबै, मत करई। समधिन। के आ दरवाजा खटखटावता? अरे समधिन, मुँहा तोड़ देबू का? अरे समधिन, पालागी। पालागी, पालागी। बंद कइ दे, ए समधिन, एसी ओसी चलत का? हाँ, एसी लगई बा, इतना गर्मी पड़त है। अरे गोड़ मत धर। गोड़ न धरी? अरे केतनौ नाई तू बेटवा क माई हऊ, हम बिटिया टिटिया क माई हई। गोड़ धराई दे, भल भैंस उमर में बड़ी है, ओसी का पद में तू बड़ी हऊ। अरे नाही। पहले रुका, गोड़ धराई दे। ल। अरे बहिन, गोड़वा तो तहर बीता बीता भरे खाली बा। तब हमइन बीता भरे खाई त गोड़वा ना रहे का? नाही, गोड़वा तो देखाता ही ना रे, नान नान। पक्का तोहे 5 नंबर चप्पल लागत होए। हाँ। औ यही तो का 32 नंबर लागत है ना? हम इंसान के देख के बताई देई कि कितना नंबर लागे, कितना नाई। हमें तो चड्डी गंजी, कपड़ा उपड़ा का दुकान खोल ले चाहत रहा, लेकिन हम कहे जाए दे, अब का बुढ़ाई देंगे दुकान खोली, के हमसे ले? आजकल के बिटिहनिन हन मनई से लेथिन, जइही कहीं, "ए भैया हो, देखाई दे," तब भैया चार दइये जतिही का हो। खैर छोड़ा, देखत अब बैठे। समधिन, तोहरे बड़ा दिमाग बा, बोलत हू तू। का करी, भगवान मोह देहन त अपन बोलहन भी दे। हाँ, और का? झोला ले आए, देखा, जब जब बिटिया वीडियो कॉल करत रहे, कहे, "मम्मी रे, सब्जी धरा रहा भिंडी, सरिये बनाई नहीं आई पाए।" मम्मी कहत रहिन कि "ऊ बनाई दे, तोहरे हिये तीन तीन ठे सब्जी बने, साग बने, चोखा बने, पापड़ बने।" कहत है, "बहिन, कोहड़ौरी बनाए रहू?" हाँ, बनी बा। तो एक पौआ खाली दे दू, जैसे कभऊ ओहड़ा कोहड़ा बनाई के रहत है ना, कोहड़ौरिया नाई बड़ा सोन आवत है। अरे, तो गाँव में तू सब नाई बनाऊ का? हमरे ये सहत नाई, जब बनाए रहे त हमरे ओ मर गयन। चला ठीक बा, हम दे देब, ले जाऊ। हाँ, अब जानता हूँ बुढ़ऊ हैं, नाई होते त आज का बताई। अरे समधिन, टेंशन मत ला, हम सब आई ना। आज होते त का खौर होते। बिटिया बेटवा एक ही दुई में रह गए। अरे समधिन, आजकल जितना कम बेटवा बिटिया है ना, उतने बहुत अच्छा बा। नाही समधिन, तोहरे कुल भरा जरा बा, भरा त तोहरे बा, जरा त हमरे बाटे। एक पतोह बा, बेलना बेलना मारत है। अरे समधिन, रोवा मत, चला जाए दे, जौन होवे बा होवे ही करे ना। देखत हऊ, तोहका बिदा हम कहे अपने बिटिया खिए चलत ही, छुच्छे ना जाबै। ये सेब लइले, हम कहे 2 किलो दा भैया, 250 रुपये किलो देत रहन। हम कहे उहे दिहे कश्मीर वाला, तोहे बिन स्पेशली लेके आए हैं। बतावा ला, 250 रुपये झूठा खर्च कर दो, हमरे ये खुदे सेब ऐसे फेंका रहत कोनवा कोनवा। हाँ, रहे दा, हाँ। त धई देत ही, ले जाबै। हाँ, ले जाओ घरे खाई का बेटवा। हाँ, धई देत ही। चला। अच्छा बाटा, ये भर लेत ही। बिट्टी के बोलाई दे। हाँ, बोलावत ही, पानी लेके भेजत ही उन्हें। हाँ, हाँ। हे भगवान, समधिन त एकदम खाई खाई पर्रवा भई हईन मोटाई के। सोचत ही कि यहीं रही क्या, इतना इनकरे आगे रोवे गावे के नाटक करत रहे, जौने कहाँ चार दिन रुकी जा। सोचत ही ब्लाउज स्लाउज ढील हो, अंगुरी जाता ही नाहीं ना ढील। सोचत ही ब्लाउज स्लाउज ना, जौन रची रुचा अंगुरी जाता, यहीं रही खाई चाप के, जौने एकदम चपेरई लागई। सेब लइके आए रहे, वैसे लिए आए रहे, अपने बिदा हम जानत रहे समधिन न लई। हम कहे 1 किलो सेब दे के 4 किलो सब्जी फल यहीं से ढोई लई चलबई। अरे बतावला, डब्बा उब्बा मार धरा बा, कह दे बिट्टी दे दे मसाला धरे के, वही नाई नहीं दे त अचारऊ बनाए है, हऊ है कचवा वाला दे दे, तू ही अचरवो धई देबई। वैसे इनसे कह दे अचार नाई बनाए है, सहत नाई, अचरवो लई जाबी सापन सही रहे। समधिन लहंगा पहने रहिन का? ऐसन लागत जैसे लहंगा पहने रहिन। नाही, नाही, हमें देखे में फेर भा होए। अरे राम रे, बिट्टी आवत। आउ, आउ बिट्टी, बैठ, बैठ। का रे बिट्टी, अरे खुश रहो, अब का करई, हमार गोड़ गाड़ धरबू? अरे हमार अब त अपने सास के धरबू, जाओ नहीं धरब, हमका पूछतू नाई। अरे काहे मम्मी, तोका नाय पूजी, तहु मानित है। का मानत हूँ? जब फोन करबै तब कहबू, "मम्मी जी आई गइन, मम्मी जी आई गइन।" अरे रड़ऊ, कबहू हमका कहे हऊ मम्मी जी? ए माई रे, ए माई रे, यही रटे रहू। का करी मम्मी, काम रहत है, एक मारी तोका के फोन धई देवे। हाँ, अरे अब ससुरौतीन होइ गयू, जिंदगी भर उहे लेड़ी बीने हऊ, आज बड़वारे घरे बियाह होइ गवा, त माइन के भुलाई गयू है। अरे का मम्मी, ही बेइज्जती करते भा, सब देखे का कहे? सब का कहे का? जात रहू गाय चरावत, पेड़ पे चढ़ के अंडा बीने लागत रहू है। अरे मम्मी। अब कहत है, एक काम करा, ए बेटी, बूढ़ा तोहर नाय देखत है, एक काम करू जानू, झोला लइके आई है, जवन कहा तू सब्जी उब्जी बना नाय रहत, तू से कहाँ फेंकत है बिट्टी, बताओ, इन बटोर भर ले। हाँ। अरे मम्मी, तोका जाके दे दे, कौन जरूरत बा तोही फेंका, ले कुआं से। हम कहे फेंका बाटे, जाए बीन ले, आलू सालू रचिक सड़ाई रहत है, एक ओरी ठीक रहत है, तू सब खड़ाई भेज देतू, फेंक देतू। अरे मम्मी। हम सोचत ही ना, काट काट के छुरी से सड़ल का फेंक देब, गड़िए बचा रही ना ले, धई ले। अरे मम्मी, उ तो कूड़ादान में फेंके, थुआ जाबे बिनबे का? समधिन न देखे, तू में बिन लेई। ए बिट्टी, लौकी ये खात रहिन, फेंक देई, त दे रायता बनाई लेबई हम ना। नहीं मम्मी, धरे है लौकी, ये लेहे जाए बादे में। कोहड़ौरी बना बाटे ने। हाँ, कोहड़ौरियो बना बा, अचारो बना बा। तो सुन ना, समधिन से तो कहबई कि कोहड़ौरी ये बिने एक पाव देही, तहूँ एक पाव दे दे। हाँ, काहे ना दे दी भाई? नहीं? हाँ। एक पौआ तई दे दे, एक पौआ दे दे, आधा किलो होइ जाए, तोर फुआ मांगे हैं। हाँ। त अपन ओनहु कोई में चट्टे दे देबई। ओ त हमेशा मांगतीन भई रहथिन तार फुआ। खैर बिट्टी, झोलवा पकड़, अंदर धर, ईम कुल भरी दे। हाँ, ठीक बा मम्मी, पानी पी ले। ए सेब हम लइके आई रहे, त समधिन कहत हइन, हमरे तरफ से तू गिफ्ट में लइ ले, हमके अच्छी बात बा। हाँ, हमरे खी से मजे एक बहाई है, लेहे जा, लड़कियन बच्चन खाई ही। अरे, का रे बिट्टी, बनवाए का? हाँ, अम्मी बनवाए है। अरे मोरे माई, कहाँ पैसवा पाए रहे इतना? अरे, हमार आदमी भेजे रहेन। इहे या हम फोन करबै बिटिया, 10-5 हजार भेज दे, त ना भेजबू। मंगलसूत्र बनवाई लहू, 90-90 हजार खोए। हाँ मम्मी, 90-90 हजार खवाई। हमें भी दे जर जे, तब तक अब मम्मी पैसा नाई ने, तहूँ दुई अक्खी करत है, ससुरे के बाद ससुरे वाली होई गए, ससुरे के सुनत है। इन्हें कि कबज के, आपन कबज कोटका कह के दई दई अपने मम्मी के। अरे मम्मी, अउबे ना तब बनवाई तोका दई देबई। देखा ताऊ गटई छूछ बिटिया। अरे मम्मी, तोका भाभी ना पहिनाई दी है। भाभी तार बेलना बेलना मारथिन, संझा सबेरे जब रोटी मांगब, एक दिन पापड़ मांगे, झापड़ पाई गए। अरे मम्मी, एक काम करते नहीं रहते हैं, तोहरे घर है। का कहे बिट्टी? हाँ, हमारा ही घर है ना। हाँ। हे ले जाई तब। लेहे जाए मम्मी, जात की दई देबई। भर दे अब हाई से, धीरे धीरे भर जात कि तू बिसर जाबू। अरे ना। अब हाई से भर देबू, अच्छा रहे। ए बिट्टी, हे जोन फोटो को टांगम ले जाए के अपने ही देवलिए टांग देब। हाँ, लेहे जा ना, बहुत बा है हमरे घरे। अच्छा चल ठीक, तोर बुढ़िया बिगड़े त ना? नाही, पूछ के दइ देबै ना। अभी है या महतारी में सास मेर महतारी पराया कइ देउ। अरे नाही मम्मी, हम दइ देबै तोका, कौन जरूरत बा अम्मा से पूछे के? उहे तो, कौन जरूरत बा अम्मा पम्मा से पूछे के? अम्मा काली काई हुई, तोहार अम्मा होई गईन, हम तोहार महतारी है, हम कलेजा के टुकड़ा, ओ कहाँ हईन? अरे ओनहू हमार मम्मी लगिहीं। घंटा मम्मी लगिहीं, हईन त नाई, हम हई, हम आपन गड़िया फाड़ तोहे पैदा करे रहे, ओ कहाँ से मम्मी होई गईन? हाँ, जानत ही पैदा के रहू। सास सास होथिन बिटिया, इतना जानत रहा। तोरे जेठनिया कहाँ बा? बाइन, उही घर में बैठी हैं। अच्छा, पानी पी ले, पियास लाग बाटई है। ले मम्मी, गुड़ऊ खाई ले। गुड़? हाँ। इतना बड़ा घर बाटे, इतना पैसा वाली हऊ, रसमलाई उसमलाई नाहीं मंगाई ले, काजू कतरी उतरी? अरे मम्मी, तोरे शुगर भा बा, हम कह के कहाँ से। शुगर भा बा हमरे, शुगर? हाँ, हुआ है। ए भैया। इहे खाई ले। बदवा मिठाई खाई लू खाना के संगे। हाँ, वो तो खाना के संग कहे के ना परे बेटी, दे दे। और सुन, तै तो जानते ही है, माई तो पाँच छह ठे रोटी, आधा किलो भात और एक तसला दाल और सब्जी उब्जी कुल खात है। हाँ। अब वही बहिन बैठी रही त हम मांग न पउबई। धीरे से तोहई ऐसे न चोकब, ऐसे ऐसे ढकेलब धीरे धीरे न, समझ जाऊ और मांगत हईन। और हम ऐसे कहबई, ना ना बेटी, एमे जिन डालब, ज्यादा ना खाब, तबहू बेटी जबरी त धई दे है। हाँ। जानत है समधियाने आई है, ले जा थोड़ बहुत आइटम पाइटम अब बनावा, फोन करत रहे, कबहू कढ़ी बनवत रहू, कबहू रिकमच, कबहू गोइठा, फ्राई वाला बनौतुन बिटी के खियावा। आज पनीर बनाए है ना? हम सोचे थे आज मैं पनीर, सॉरी बेटी के सॉरी, गिर गया। जाए मम्मी। हो जात है, सोचा था यार पनीर ही बनाई दे। अरे पी ली मम्मी, पहले। पी ल पनिये कुल गिराई ना आवत हूँ। चूटी रेंगता। या? नाही मम्मी, चूटी नाही रेंगता। काऊ रेंगता? कहाँ काऊ रेंगता है ये? मिल भबया कुल चाली नहीं आए बा। अरे जन दतवस काटो उहे त है। चूटी नाही रेंगत है। ई कहत ही, हाँ। इतना बड़ा घर बा, केहू आवत होए, गुड़ उड़ खात ना होए, 6 महीना के लिए धरे रही होबू, चिपकाए दू मम्मी के। नाही मम्मी। एक काम करू, गुड़ा इहिम भर दा, जानू, गाय ओय खियाए देबै मस्त से घोर के। ठीक बा मम्मी, दई देबै। और घर दुआर कैसन बा है? ई त बिट्टी बिलबेरी के पानी। बिलबेरी नाहीं मम्मी, बिसलेरी। हाँ, वही बिलसेरी। बिलसेरी, बिलबेरी बहुत अच्छा लागत पानी पिए में। हाँ। बियाहवा सदिये में जाई त गउँवा में ना, अब सब जगह इहे बिसलेरी के पानी आवत है। हाँ। हाँ। लेकिन पनिया अच्छा लागत पिए में। हाँ। लहंगा पहिने रहिन का? नाहीं मम्मी, साड़ी पहिने रहिन। अच्छा। हे मम्मी रे, तू आवत रहू ना, साड़ी पहिन लिहिन। एकरे पहिले का पहिनत रहिन? सूट पहिनत रहिन। अरे राम रे, सूट पहिनत रहिन? और का? बुढ़ाई गई है, सूट साट पहिनत रहिन, लाज नाहीं लगता है बेशरम है। अरे मम्मी, ई कुल चलत रहत है पुराने जमाने का। हाँ, वही मम्मी मम्मी करे हउ है, वही बूढ़े तरफदारी से बोलत हउ, हमरे बिटिया हउ सौते का। जा अपन गुड़ गाड़ा लेके गाड़ी में नावा। चल बिट्टी, घर और दिखाओ। आओ मम्मी, तोका घर और दिखाई, आओ। हमार से बहुत क्यों न ले जाए? नहीं मम्मी, ना ले जाई, आवा। कैसे ना ले जाई? अब क्यों ले लेता? मम्मी, ई खाए वाला टेबल का मम्मी मुँह पाए है? हाँ, ई खाए वाला टेबल हउ। हाँ। टेबल खाए जात है? नहीं अम्मी, पर खाना धई जात खाए के। हम कही बड़ा घर है, कुछ भी हो सकत है, खाए वाला टेबल होई। आजकल कप निकला बा, चाय पिए कप खाए ना बा। हम खाई अपन टेबल हो, खाई ना बा। नहीं मम्मी, ई किचन है, ई रूम है हमार। इही में हम रहब? हाँ। अच्छा, ऊपर बाटे? हाँ, ऊपर रूम बना है ये। अरे बप्पा रे बप्पा, सही बा। पहिले तो उहे टाटी माटी रही, फटी चिथी मड़ही, जब से हमरे बिटिया के कदम पारा, इनकर सबके भगिये जग गए। हाँ। नहीं तो एकदम अनहियार रहा, डेबरी न बराई। जब से तहार कदम पारा, अजोरार होई गे ना बिटिया। हाँ, बहुत अच्छा रूम लागत है। हाँ, सेबवा सरवा गिरा जाता। अरे बिट्टी, माँ झलवाई दे दे, पकड़, पकड़, पकड़। ए बिट्टी, हे सब्जी आई बा, भर ली, भर ले। का रे, अम्मी ललचाइन है, बनवे बदे आई बा है। बजे ओजे तीन नाई दिहूँ। हाँ, ठीक बा। हे परसी जनाई दिहूँ मैं। का रे मम्मी, ललचाइन है का हमार है? मम्मी। तुम? हाँ, का करत हऊ? पालागी। हम कहे तू न करबू त हमहिन कैली। हाँ। बड़े बड़े लोग के पालागी कैले त होइ सकत जात की विदाई मिल जाई। तोहके देवे चाहे तू मुँह खोल के हमसे विदाई मांगबू अम्मी? अरे बिटियवा, फोन बाजत तोर। हाँ। जो देख जे भौजी के होए त बताए। ठीक बा। हाँ। का हो अम्मा, बड़ा दिन बाद आऊ है। यार, तू का घुसरी जाता हुआ? यार, आवा आगे आवा। हाँ। कहत सेब लइ आई रहे, छोड़ा। ये कहत ही कि बूढ़ा का सूट वूट पहिनथिन का? सूट, नाइटी, मैक्सी, जींस टॉप कुल पहिनथिन हमार बूढ़ा। हाँ, सूट वूट पहिनथिन बूढ़ा ही नहीं। कैसन बिट्टी तोर मुँह गुलाबी भा बा? पक्का रात की लात खाए हउ, गाल लाल भवा बा ना? मेकअप कर रहे, ब्रशर लगाए है ई। ब्रशर? ई का होत रे? ब्रशर। ब्लश? हाँ। अच्छा, आजकल तो ब्लश सब लगावत है ना, सही बा। बोले के सहूर ही नाहीं, ब्रशर लगाए हैं इन्हें। चल, लड़किया उड़किया का पेटवा में? सही तो बात, तोहरे ऐसे लड़ना महीना के पेट में लड़किया बा। हम तो बुढ़ापा शरीर, अब का करबू, चाहे जबई टाटा बाय बाय राम नाम सब तो होइ जाए, है कि नाहीं? बिदाई दे तो तब मर जाओ चले। आय, बैगन, ई कहत रहे, सूट ऊट पहिनथिन तो तू सब नाहीं पहिनतू तो हऊ पहिने। खुदे पहिनी थी, चड्ढा गंजी पहिनी थी। हाँ, तब का यार साड़ी पहिन लू, हमहू चड्ढा पहिनब, दे तोहार चड्ढा हम पहिनब, हमहू पहिनब तोहार चड्ढा। फाट जाए से। ना फाटे, तनई वाला ना चड्ढा, उदा हम पहिन ली ने। एक खाना वो दूसर का खाने वो। ई बात बाटे है। देखे तो बिट्टी सपने आए के कहे, सोचा हम महतारी यही उनकर, हाँ। ऐसा लागत आटे सौतेली महतारी यही। हम कहे उनका कि सब्जी उब्जी फल उल अपन बचा होई तो दई दे। तो ओकरे बाद वो कहत हईन सास से पूछब तब। अब बतावा, महतारी कुछ नहीं उनकरे लिए। तब का अपने माई के देवे चाहे उन, ऐसे तो के कायदे से बिनेवा हौ तू। उहे चीज ना, तू सोचा समझत हऊ बिटिया, तू हमार बिटिया हो, तू केतना समझत हऊ। ओ तो हमका समझबई नाई करतीन। कंगन हम कहे सोने छोड़ लेबू का? सोने के थोड़ा होए। बिचवा में एक सोने का है आन्हर भई हो। अच्छा। चोराई मत लू ऐसे तू। नाही, चट्टी नहीं का, ऐसा कंगन तो हम अपन दहिने बाएं खोसे रहित है। ई कहत रहे कनवा में बनवाऊ का? हाँ, बनवाए है। अब देखा, जैसे उनकर महतारी वैसे हम तहार महतारी। हाँ। यहाँ बा। हम ई सोचत ही, अब हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे है, त जाबे, अब देखत हऊ नकली सकली झुलाई जाब, अच्छा ना लागे, दई दिहु बिटिया, दई दिहु। घंटा दई देब, ले लू। काने में थोड़ी नहीं अपन सोने देब, नकली ले होए बताओ, दे देब रोल गोल जैसे पहिने हो गटैया में। ई कौन बात बा? अब हमार बिटिया ऐसे बोले त हम ऐसे बोलबू, बतावा। एक त नान के बनवाए है, ये नकली सकली है। तू कहाँ से इतना बनवाए ले हेस? ओकर आदमी इतना कमात, हमार उतना नाहीं कमाते। अच्छा, ई बताओ, बूढ़ा तोहे सबके बराबर बराबर देथिन कि नाहीं? नाहीं, उहे कंटेपरेक लेके हमेशा खुश रहथिन, हमके नाहीं का मांगतिन, हाँ। चलो ठीक बा, जा तब। Sorry, sorry. तहार मतिये मारी गई का, त चूड़ा उतार के ऊपर काने में मांगत है। कौनो बात नाहीं अम्मा, तू अच्छी है। तारो सोने का का? नाही, ले ले, ले, कोई नकली या। ले ले? ले ले। ये तो हमहू ज्यादा भिखमंगी निकलिन। आय! कनवा पका रहा, जाए दे। चलो ठीक बा, ना चाहे। भल भैंस 20 रुपया के लेहे हई, लेकिन अब वहाँ लई लेही तू हउक छूछ हो जाबई। समधिन कहीं छुछैया रहू, समधिन वैसे चीन्ह लेही कि नाय, कह देबे 1.5 लाख के बनवाए है। झूठै बोल देबे का मान जइही क्या? वो सोचिही सही में बनवाए बा। बिट्टी हमार नाय देस त का बा, हम त चोराइन सकीत है। पूछही त कह देबे हुवैया बा, अपन मैनेज होइ जाए। चली बिट्टी के लगे, ई त हमरे बिटिया या सौतेली बिटिया या, का बताई। आज इहे सुनतई त का करई। अरे, ओ माई, सब्जी ऊपर पर आई जाए, इतने में बहुत सब्जी आए। बिट्टी, सोचत ही चली घरे। ए बिट्टी, कैसे पे चढ़ के गइया बारत हमार बिटियवा? का रे मम्मी, एप्पा चढ़ के काहे बैठी है? त पीढ़ा नाई पाए त ही बैठ गए का भत? नीचे उतर। नीचे उतर? अरे टूट जाए। इप्पे मजा आवत बैठे में, के खड़े खड़े ही, खड़े खड़े बनवत है खाना। हम त कही इही बैठ कैसे ऐसे बनवत है? नाही रामी, खड़े खड़े बने जाते, किचन है। ई क्या पेड़ पौधा लगाए हुआ किचन में? अरे मम्मी, अच्छा लागत हुई, धई दे। पगलई हउ का, किचन में पेड़ लगाई देबू, बड़ा होए त टूट टट नहीं जाए किचनवा तोहार? अरे अम्मी, अच्छा लागत धरे रहत ना, अच्छा लागत हुई। पानी ने आओ, तब बढ़े। पानी नहीं? हाँ, पानी नहीं दे, हरियरान रहे। अरे अम्मी, एका छोड़ता, नीचे उतर पहले। दे, अच्छा हुआ। हे यार, इतना बड़ा झलासा लगाई दिया, उ सर पते नहीं है। अरे अम्मी, टूट जाए। ये बिट्टी, इहिन दे देते ना, उ भर के, कौन अउरिया? हम ले जाई। ई का हवे बिट्टी? अरे अम्मी, गैसवा वाला हौ। हाँ, इनमें लगत है इसे। ले भैया, किचन में गुलाब एक फूल लगाए हैं इन्हें। अरे मम्मी, धरे रहे तो अच्छा लागत है। इहूँ पानी ना दे, झुरा जाई। पानी ना डाल जाते मम्मी, ऐसे धई जात है, शुभ होत है। अरे ई का करत हो, उहीं धई दे। काहे महकत नाई बे? अरे ई महकई वाला चीज नाई हवे। नकली है का? हाँ। ओ, शो पीस। चल बढ़िया। हम जात हई पार्लर। ठीक बा अम्मा। ठीक बा। कहाँ पगलाए जात हईन? पार्लर जात हईन, पार्लर। पार्लर जात हईन बुढ़ाई दैया। आईब्रो बनावे जात हईन। का रे बेटी, ओ बुढ़ाई दैया पार्लर जात हईन, आईब्रो चथवावत हईन, नचवावत हईन। अरे अम्मी, अब जाबे करिहीं बनवावे। अरे राम रे, बुढ़ाई गई हैं, जाए के जोगा आइ गे, राम राम बचे चाहे त जात हईन नचवावे चथवावे, कह गणियों को नचवाई लेइहीं। बप्पा रे बप्पा। ई का कहत है मम्मी? ई क्या कहत? ले भैया, इहूँ पेड़ लगाई दिहू तू। अरे अम्मी, रहे दे, तन कुल चीजिए तन छुअत है। इहो नकली है का? हाँ, इहो नकली है। ई त असली है। अरे का तोड़तहू, वहीं छितराई देबू तोड़ तोड़, झाड़ू माइक लगा। अरे रे अम्मी, तै धई दे। कौनो चीज ये हम कह देता ही त नेवल लागत। हमरे बिटिया हुआ, आज बड़े घर में शादी होई बाबा, त गरीब महतारी के मजाक उड़वत हू है। अरे अम्मी, कौनो सामान छुअत है ना, वहाँ तोड़ देबे बा, हमार सास देखी कहीं कुल का छितराए हू। का छितराए हो? एक काम करे बिट्टी। हाँ। हे कपा उपा ते ले जाई चोराई के। अरे अम्मी, कपा दई देबै त हमसे चाहिए के मैं पियब? तो कहिए उठबा अपन उन्हन में पियो। चल तोका ननकी दई देब। अरे वाह, दाल भात। गिर गया गलती से। तो का तू छुअत हऊ, कुल गिराई आवत हऊ। प्लेट ओलेट सेटई है, बढ़िया बाटई है। हे, का लागबा लटकाई बिन झुलना है क्या? अरे नहीं मम्मी, ये ऐसे वाला, हाथ दे वाला। हाथ दे वाला, हाय बेबी। अरे अम्मी, ऐसे चालू करे वाला हवई। अरे टूट जाए। टूट जाए? हाँ, माँ तोड़ देबू तब। तो हाथ है तो देता ही, हाथ लेता, एसी चालू कर दे। अरे वाह, हमार अम्मा बिगड़ही, तू तो ये कुल हमार नाश कर देता हुई यहाँ। अरे राम रे राम, मैट बिछावा बा, दे एका लेहे जाई घरे। अरे अम्मी, तोका नया दे दे, बीच बिछावा रहे दे। नया दे देबू तब त बढ़िया ही बाटई है। नया दे दू तब एका धई दे। ई गन्हौरा मन्हौरा के लग जाए। हाँ। गोड़ पोछ ले, वैसे गोबर लाग रहा। अरे अम्मी, कुल उही दरद न्या आवत हू, गंदा कहीं न्या आवत हू। गोड़ पोछे वाला है ना, तो गोड़ पोछत ही। तेल ओल धरब सही बा। नेबुआ पानी दे, तू न पी ले। नेबुआ पानी दे, पेट में हमरे एसिडिटी होता। ला। नेबुआ पानी पीबू? हाँ। इहे एक्कई बाहई है। ए बिट्टी, अब सोचत ही ना, इतना देर से आई है ई है। हाँ। अब घरे गोरू बछरू हर चीज के देखे। हाँ। सोचत ही चली जाए, तोर बूढ़ा पार्लरवा से आई जाए। हाँ। ओनही से मिल ले तब जाई। हाँ, अबे बने जे थे खाना वाना खाए ले तब जाऊ संझल ले। हाँ, एक काम करते ही ये बिट्टी। हाँ। चलते ही तोरे रूमवा में रही ना, ऊ जौन ऊपरा लाग डब्बवा से सिया ओका चालू कई दे। आओ। ला ला ला। ए बिटिया। हाँ। तोहरे बूढ़ा के देखे पार्लर गइन है। अरे महीना में दुई बार जात रहथिन। अरे बप्पा रे बप्पा, दुई बार? तब का, हमार सबके तना तनी जाम जात है ना, हमसे जाबे ना करती। उनकर निकलते रहे भगही पार्लर नछवाए चथवावे। अरे राम रे, बुढ़ाई दइया शर्माओ नाई लागता। तब का? बुढ़ाई दइया बतावत हर जोगा आएगी बा राम राम जपई चाहे। हाँ। तो तू आलर पार्लर जाता हूँ, पार्लरवा वाली हंसत न होए उनकरे ऊपर। का हुआ से सब करवावत है नहीं आजकल मम्मी हो। वैक्स वैक्स करवावत ही नो। ई क्या होत है? ऐसे नचवावत ही बरवा सर सर। बतावल, हाथे के बार नोचवावत ही, धन दौलत कुल कुरई देत ही नो। हाथे के बार और नोचवावे चाहे धन दौलत होत है। अब इहे फैशन है, क्या करबू? शहर में सब गांड मराई मराई जाए भैया। इन बड़ी होता है, इतना मेकअप, इतना मेकअप, चाहे ना घरे पार्लर वाली बुलाए के रोज सजाए। बुढ़ऊ के लइके। देखे रहता हूँ, अब बुढ़ऊ के लइके सोवत ही। तब कहीं रूम में सोवत ही ने। हाँ? और कहियो उनकर रूम आ जौन तू आई गऊ। अब तोहइन देखा बिटिया, लाज लागे चाहे उनका, बेटवा पतोह होइ गए हन, बड़ा बड़ा पतोह अब आई गई बा, अब त न सोई। तहाँ आजकल के मेहरारू बुढ़ाई दइया, लाज शरम नाई बा। बतावा, बुढ़ाई दइया, बुढ़ऊ के लइके सोवत हईन। का करबू, जुग जमाना जरइ ले आए बा। बुढ़िए त और मार फूकइ ले आए बाटे है। एक मन रहत होए तोहरे बुढ़िए के बुढ़वा खींचत होए। समधी हमार ऐसे नाई हन। तोके इतना दिक्कत काहे होता अम्मी? हमें कवन दिक्कत है? कौनो दिक्कत ना। इहे या हम देखा, अब इतनी बड़ी होइ गए, बुढ़ाई गए, अब हम बेटवा पतोह होइ गए हन, अब नाई। ओ त हमें कहत हन, "चला हो, चला।" हम कहित, "नाई, अभी कुल नाई।" अच्छा। अभी कुल शोभा देता टई है। बतावल तू नाई गए पार्लर, तो चली गई हो तू। हमारा अब हम तू चली ने। तोके लइके? अरे सोचत ही चली समधिन से पार्लर में मिल ली, देखी का करत हिन। हमहू सोचत ही नचवाए के एकदम देखी कैसन लागत है। अरे अम्मा, तोके लइ जाबै ने, बेइज्जती होइ जाए। ई कवन बात बा, जितना बोलतू ना उतना मोह बावत हूँ, हैं, हैं, कही। का समधिन? अरे समधिन, अरे राम रे राम, नचवाए के आई गऊ। हाँ, बहुत दिन होइ गया, हम कहे जाई करवाई ली। बा, एकदम चिक्कन होइ गऊ। क्रीम उरीम लगाए बना महकता। गंधात का यार। खाओ पियो? खाए पिए बना रहा मस्त से, अपन कचौड़ी बनाए रही उर्दी के दाल भर के। तू खाए, रिकवच खाए, चावल खाए, बढ़िया बाटे। समधिन उ कोहड़ा उरिया जिन बिसरू। अरे काहे के बिसरब, जौन जौन चाहे तू कुल अपने बिटिया से कह दे, उ दई दे पैक। बिटिया के त कहियो दइया समधिन कहे, बिटिया सुनत त का करे? समधिन का बताई, कितना दइया कहे, जैसे लागत है सवती के। अम्मी हो, पिट तू निकाल, झापड़ मार लेम धई दे। अरे लग का समधिन? और का ना, कब से पीटत हो लागत आ। सारी, सारी लागत आटै त। अम्मी, सॉरी, सारी, सारी का सारी तू बरसर कहत रहू तब नाई, हम कहे का कुछ, तू कहत रहू बसर लगाए हई। बढ़िया, उहे बलसर कहीं नाई पाऊ। अरे जाए रे समधिन, होई गवा। चला तैयारी उयारी कर जा। गुटखा खाथू का समधिन? नाही ते। दतवा में लागबा कुल करिया भबल्या। एक काम करो, गोबरे के राखी नाई होतै, ओका ले लू, नून मिलाई ले। ओकरे बाद ना, हाउ चलिए निमिया के, ओका पीस ल सीली पे, सुना पहिले। ऐसे लई लई, ऐसे, ऐसे, ऐसे रगड़ दे, मस्त साफ हो जाए। सुनबो पहिले, ई तार लगवाए ही। छेदा, छेदा, तोरा ना दूर, दूर पीना ते तार चकवा ली, सट जाए। अरे, खाए नाई पावत रहू, तार एक बगल खाबू अब। अरे, अबे कम खात रहू का? खाए बिदा नाई समधिन। ई जौन दतवा मेरे गैपवा बा, इतना बिडर बा। अरे, त बुढ़ाई दइया त मनई खोड़ा खोड़ी होबई करे। नाई तो जवानी छिटकी बनैन करे, करवहीन काम। ए, बताओ तू, चला हटा, निकलत है, बहुत बोलत हूँ। त बुढ़ाई दइया समधिन दतवा लगे, कह के का करबू कमान, अब दुल्हा काटई बा। जवानी में बहुत काटू, पनारड़ पैदा कई दू। अरे राहे द, अच्छा लागी ना। अरे बाप रे, सोचा कितना बूढ़ा। शहर में मनई इतना सोचत है, गांव देश में यहाँ जवाने जवाने के दांत टूटी जाता, मनई लगवउबई नाई करतई। शहर के मेहरारू हईन, कहो दुलहिन कहत हई, गड़ियो टूटी जात, लग जात है का आजकल? इतना तो नाय पड़े है। और वैसे पिन के इतना जवानी छिटकी भी लगवाई है, ये बुढ़ा चुम्मा कैसे लेही? कुछ नाय, सही बाटे, रहै चाहे। कहत ही समधिन, गोरू बछरू कुल छोड़ के आई है। हम सोचत ही अब चली, बिट्टी से कहि देई, विदाई कहि देई। बिट्टी त हमार एस जहर भई, जैसे हमार औलाद ही नाई। गमला गुमली कहो समधिन, काहे लगाए हो किचनवा में, पेड़ लगावत हो? अरे, वो शो पीस के लिए, ताकि घर देखे में अच्छा लागे। तबही हम कहे अपने बिटिया में पानी नाई धरियर आई जाए। नहीं, वो पानी वानी वाला नाई है, वो नकली रहा, हाँ, देखे। नकली, हाँ। त किचन में पेड़ लगाए हो, माला बड़ा हो जाए, किचन में ना फार के बाहरे हो जाए। अरे अम्मा, नकली वाला ही ना बड़े नहीं बढ़ता यू। नहीं, इतना ही बड़ा रहे। अच्छा, हम कही वो चला तब विदाई करवाई। ई कुल चीज में पैसा लगावे से का मतलब? हमरे पिछुरवा ऐसे जाम रहा, कुल कूस जाम बा, नरकट जाम बा, बताए हो तू लेहे आई दई देई त आपन शो पीस बिन रख ले तू। आ कुल कूस काट, कुल झलासा मलासा कुल टांगे त बा किचनवा में। अम्मा, इसे तू का खंजाटे में बात करत हो? ई शो पीस के लिए, सुंदर के लिए। हाँ, तो नरकटवा फुलवा रख देना शो पीस बिन। अरे अम्मा। तू ना समझबू समधिन, उ कुल शहर मॉडल। होए जौन होए, हे या फोटो वोटो त लाग बा, काल छपब सरवा, हम तो समझिन नाई पावत है, तू सब पढ़े लिखे हऊ, बतावा। तू ना समझ पाबू, जाए तो बताओ, जानू न पाबू, राय है तो समझी। हाँ। बैगन। जाए दे, ठीक बता। समधिन तब कहे बिट्टी से हमरे विदाई उदाई करे चली। ये समधिन, कोहड़ा उरिया। हाँ, अरे कोहड़ा उरिया। दे देते। और अचारो बनाए हऊ ना? हाँ। ठीक बा, तब आमे का अचार दे दे, नेबुआ का अचार दे दे, सिरका वही नीचे बा। जहाँ तू चावले के इतना बड़ा डब्बा धरे हऊ, ओकरे बगले कांच के डब्बा, वही में सिरका धरा, ऊ दे दू। जानू? ठीक। और ओकरे बाद जेमे मैगी रखत हू, मैगी, चॉकलेट, बिस्कुट, उही में देखे नेबुआ का अचार बुहौ दइ देहू। और समधिन कहत है, "उ केलवा ना खात, ले जाई जौन धरा बा।" अरे लेहे जा, पूछत काहे हऊ? अच्छी हऊ तू, समझा तू। चला ठीक बा, तब दइ दे। कुल देख लियो हमार किचन उचन का। हाँ, का बताई, पतोहिया हमार बहुत मारे, हमार साड़ी तीन ठे फारी नहीं आए, सब पहिने के साड़ी ना आए, सोचत ही अब होई जाए, रुका, पैसा हम नई नई साड़ी दे देते हैं। हाँ, पहिने ओहने लाए होई जाए, हल्की दिहू, जबर ना रहे ज्यादा। हाँ, ठीक बा। पहिने लाए डेली, गटइयो में का तोड़ दीन, मारत रही न, टूटी गवा। हे, अब परोसे से मांग के लेके आए, देखा या। रात तो सोने के चैन कन्नी क्या? हाँ, हाँ, देते ही। हाँ, हाँ, समधी ना हो हमार, इतना कहीं सकी है। ले आवा, चली तब। अम्मा, लइका। मार वाला जिन दुबे, गहना तोहरे पास बा, कुल मार। अतका होई जे दे देब तो तू दूसरा ए, रोका तहिन का, भतार की का तो? नहीं अम्मी, हम तो के तू अपन घर लुटाई दे का है? हम लइका आवत ही। हाँ, हाँ, ठीक बा। कितनी अच्छी हैं समधिन, ऐसे ही समधिन सबके मिले। कैसे बहुत जल्दी जाता हूँ मम्मी? ये बिट्टी, बुरा जिन माने है। तोर महतरिये समान। समधिन बहकाई बहकाई उनका करधनिया मांग ली क्या? है कि नाई? हमार वाला उठाई दे दे, हम त जनता ही है ये, जिन मांगा तू। कितनी दिलदार हन बतावा। अब हम उन्हें उटपटांग कहीं नावत रहे। अब भले नचवावे कखौरियो बनवाए रहे। देखा त ना आए रहे। गई रही पार्लर, कखौरियो बनवाए होई। बनवावत हन त तो सब। चल तू ना मऊ मार घाट पर बनवाई दे। तू पत्ती छील ले तू ना। अच्छा चला, विदाई होता, चलता ही लगा। Sorry, sorry, sorry. बहुत जल्दी जाता हूँ मम्मी। आई हथवा कहाँ चला गया छी? अरे वाह, अरे वाह। का कही, इ तो छोटकी मम्मी जैसे बउचट एकदम बकचोदे। सोचत ही ये भेस कल्टी मार लेई, ओइसे बिटिया के पर्से में से 10-20 हजार गायब कई देहे, 200-200 के नोट है, 20 हजार से त कम न होए। ओकरे बाद समधिनो कहत ही चैन देबई, वही चैनिये बिदा खड़ी है, ले लेई तब जाई। उनकरे घरे में से घुसुर घुसुर अचार, खटाई, डब्बा डुब्बी कुल ले लेहे। एक तो नन्ही भरे झोला रहा, मात ना रे हमके कार्टून वही लाद लेई। अरे बहिन, का समधिन, ई का? अरे का बताई तोहका बहिन, अब नान के झोला लइके आई रहे, अब इतना तू अचार खटाई केला मेला दई दिहू, त फाट फूट के हम कहीं हिम धई लेई। तो बताए हो तो हम बैग दे दे होती। ले आवा। अब जाए तो भर ले हो तो ले जा, जाए दे। हाँ, और का ना। हाँ। ओइसे भी रहे देता, ये भां डब्बा नीचे करब, खलियावे लगी, त जवन चोराए है कुल पोल को है। जात का झोला मोला लइए, वो कष्ट करबू। ऐसे लेके चली। बिट्टी, बिट्टी के बोलावब चली। आवा हो पतोहू, तार मम्मी जात हईन। निक निक धोती दे हऊ, ले जा पहिने अब। हाँ। उ कहत है धोतिया दे दू, चैनिया भुलाए गए, चैनिया। चैनिया, हाँ, लिए के दे हई। अब बहिन, कोहड़ा देहे हई। हे बिट्टी, तोका कह रहे अलग से देबिन कोड़ौरी नाई आए। ताई तऊ रड़वा भतार की काटी नहीं तोरे, तऊ जरा सलगा बुढ़िया दे देता, ताई नाई देता है। अरे महू देहे हई। हाँ, देहे बाटई। अबे तार झोलवा अंदर में बहू दे देत हई। झोलवा मलवा जाए दे तू, झोलवा का होए? बस वही चैनिया दे दे चली। चैनिया लियावत हई। हाँ। त विदाई उदाई दे दे कहत रहे, अब पैसा दे। बिटियस का विदाई लेई? आए, विदाई ना, ओका समझ ले खर्चे। जा ले आओ बिट्टी, जल्दी से ले आओ। तो बिटिया के हियाँ आए हो, बिटिया केतना बा है, तो दे देता। हाँ, चैनिया। हाँ, लिया होता। हाँ, हाँ, वहाँ बिसर जाबू। जाई लेके आवे फट्ट से चैन, दे आई हमहू लल्लल लल्लल करत कि चली बिटिया के हियाँ आवे में तो खूब मजा आए, चैन मिले हमका और का चाहे। सोचत ही चली गाय भैंस बेच के फिर आई ही 8 दिन रही। अब मजा आए बिटिया। हला समधिन। चलत ही। ए मम्मी। बिदैया ले जा। हे मम्मी हो, हाँ? पैसो नाई न हमारे पर्स में। जा, दे कतौ रखे हबू, भुलाए गए हबू। एक काम करा ए बिटिया, हाँ। कहत ही ने, हाँ। चलत ही तब पैसा फैसा बिटिया से ना ले, बिटिया घरे सामान ना लेके। अरे मम्मी रुकी रहा, ई का फूला बा? हाँ, यो दादा। कैसे मनाई गया? अरे मम्मी, मांगे हो तू दई दे होइत। कन्नी कैसे में आई गया? ई का समधिन? कहाँ से आए तोरे उठा में? देखा तो मम्मी चोराई लिहिन। ई समधिन तू अच्छा नाई करू, देखा जितना मांगू उतना हम तोहे देत गए तब। एक मिनट, एक मिनट। ए बिट्टी, गलती होई गई बा हमार, माँ छुए कह दे, हम ही नाई दे रे बिलौज मोर बिट्टी, तोरे भतारे कसम तोका। बिट्टी कह दे, कह दे, कह। ए बतावा तहिनी, ए नाई रही, नाई रहू ना तू। अरे मम्मी, गलती से कहीं ब्लाउज में हम डाल दे। हाँ, चल बिट्टी, इज्जत ये तोप दे, thank you. अपने में डाले हो तो कहाऊ वाली। पगलान रही ने नहीं, ले ले, ले ले, ए, बहिन, इही में से भी दे दे वहीं रहू। पूरा ले जा, तू पूरा ले जा। नहीं मम्मी। नहीं, पूरा ले जा, तो तोहरे बात ना पैसा कौड़ी ले जा। हमरे नहीं समझिन कतौ न पउबू। जे मम्मी, यस भागता ही अब, जो। ऐसे ना बोला पतोहू। समधिन, हाँ। उ माफ कइ दू, इतना बड़ा करेजा तू करू, हम नाई जानत रहे तू हमका देबू। ई हमहिन चोराए रहे बिट्टी के पर्सिया में से। बहिन, माफ कइ दे। अरे अम्मा, माफी वाफी वाली कौनो बात नहीं। गलती होइ गया बा। नहीं, कौनो बात नहीं, लेके जा तू। बहिन। गिरी जाए डिब्बवा। ना गिरे, ओमे मजे क डब्बा भरे। चल बहिन, माफ कइ दू। अरे कौनो बात नहीं, जा। लइ ले 100-200 तो हो हमरे तरफ से। अच्छा, हम अपने समधिन विदाई ना दे, बिटिया के माई है त ला। हमरे पैसा हमइन विदाई देत हो। ना ले, बुझाई दे, हाँ। बिट्टी तई त लइ ले। का रे, अगर ढोए में तकलीफ होए डिब्बा। अरे, अरे, ई का पतोहू? पतोहिया हमार ने, जाए तार बिटिये यही। कौनो बात नहीं समधिन, चलत ही। चला, कहत रहे अगर जाए में दिक्कत होए ना तो गाड़ी ओड़ी बुक कइ लो, इतना पैसा दइ दे है। हाँ। हाँ, ठीक बात है। चैनियो दे दे है, पहिनू आराम से। अच्छे से लइ ले, कौनो डगरिये में झटक न दे। तोरवाए ओरवाए मत देहू के। नाही तोरवाउब थोड़ा, इतना पैसा पाए है ई गाड़ी। संभाल के रख ले समझे। गाड़ी नाहीं घोड़ा करब, पैदल ही जाब, खूंटी खूंटी चले, लेकिन पैसा खर्चा न करब। चलत ही। कुछ कहू का? यही कहे कि अब आउब अगले हफ्ता ला। ठीक। भैंसिया सोचत ही बेच दे लेबू। हम कहाँ शहर में भैंस रखब? हाँ, ये बात बा। हाँ। तो चलत ही चला। चला, हम चलत ही। तू चलबू का? तू चलबू कष्ट करे, गाय भैंस हन, गोबर सोबर तू ना पाथ पाबू, वहीं तू रहे बहिन जाई के। अरे मुँह ना जाए पे काम जाते, अपने घर में बैठे बैठे, अब तू जा, दरवाजा खोल के चली जा ना। हाँ, हाँ, हाँ। पहुँच फोन जा, हम चली जाबई। पहुँच फोन कर दू। हाँ, हाँ। ठीक बा। इनकरे अंदर न भय पैदा होइ गवा बाटई है, काहे के कि दरे दरे एक एक चीज मार देहे, सोचत हइन गेटा क लगा चली खोल देई गेटाई। लागत आटे चानी क धरब का हो।